कहाँ आग लगा जरी जा दादा, ई का हो? अरे बहिनी, अबहिन तक गाड़ी मोटर दादा देखे रहन हेलमेट लगाई के चलाओ, खानावा बनावत ही हेलमेट लगाई के। मैं चूल्हे के पास बैठ गई हूँ, वही बड़ी बात है, समझी? बताओ दादा, यह सब है मरत है कि सहियर का बिटिया से बियाह करी अपने बेटवा का। जस हम अघानन तस केहू नाई। आ दादा, वही इतना पढ़ी लिखी नाई चाही। मने जान परत है तू मोटरसाइकिल चलावती हो, चूल्ही लगे बैठ के हेलमेट ताई लिहू मुड़वा में, दादा तोरे अड़गम नाई लागत है हो। अरे मम्मी जी, मैं धुएं से बचने के लिए हेलमेट लगाई हूँ। अरे ये दादा, ये हमारा बहिनी, ई का? ई का हो जीजी? दादा, तू हेलमेट लगवा के बनवावती हो खाना? अब हत्तरे के देखी नहीं, हम ऐसा बौरानी है दादा, हम हेलमेट लगवाए कौन से खाना बनवाई बा? ई का हो सहरवा वाली दुलहिन, तू बौराई गयू दादा, तो देखी तो का कही? अरे का कही के देखी नहीं, कहा थी धुआं से बचा करती लगाए है, इनके धुआं ना लागे पावे। अरे रे मोरी मैया का एक चीज देखो, तो ई शीशवा तहार कब उठी हो? शीशा ढकी हूँ उठाने के लिए। अरे मम्मी, अभी जब वेजिटेबल बनाऊंगी तो कढ़ाई में जब मस्टर्ड ऑयल डालूंगी तो उसका भी तो धुआं निकलेगा। जब कोई चीज फ्राई करूंगी तो मसाले का जो धुआं हुआं, तेल वेल सब उड़ता है, वो मेरे फेस पे चिपक जाएगा, मेरा फेस खराब हो जाएगा। और चुपचाप आप लोग पकाइए मत, चली जाइए और हमको बनाने दीजिए खाना। ये दादा, अब की और रच के तू आयल सहरवा से। पहली बाजी आ रही हो तो दादा कुछ साम तोल रही हो। आ जीजी, अगवा ये ऐसन करत ही ना, पिछवा जतना पतोहिया आई हैं, उन्हना वैसा आग अब जद्दा बद्द निकरी हमरे मुँहा से। अब आप लोग देसी कौवा मराठी बोल वाली कहानी की हैं, आप लोग क्या जाने कुछ। कार्बन डाइऑक्साइड, धुआं, ये मीथेन उथेन और सब, इन सब टाइप का गैस छोड़ता है, हेल्थ के लिए सही नहीं होता है धुआं, टीबी जैसी बीमारी पकड़ लेगी। ओ लो सुनो जीजी, धुआं से टूबू वाली बीमारी पकड़ी। अब हमानी पर जा दादा, इन्हीं कुल बीमारियां पकड़त है। आ जीजी, इनसे 100 गुना नीक कोयली ही। कोयली टोयली का नाम हमसे मत लो, देहात की लड़की है। वो 100 गुना हमसे अच्छी होगी ही आप लोगों के नजर में, क्योंकि मैं शहर की हूँ ना, मेरा एक भी कारनामा आप लोगों को अच्छा नहीं लगेगा। यही शुक्र मनाओ सब लोग कि मैं भर भर बाँह लाल लाल चूड़ी पहन ली हूँ और साड़ी। ओ ले हो जीजी, जान परत है सड़िया पहिन के भर बाँह चूड़िया एहसान करे ही हमरे लोग के ऊपर। निकार दियो हो दुलहिन जानी, ई कुल धई दिहन गुदरी नीचे। अरे दखिनैया, खुशी मना दे ला रहन कि एक मुठा ला छौंकवाए के खाई। तो खाओ हमारे जीजी हेलमेट लगवाए के छौंकवा के। अरे दखिनैया, ये कान पकड़ी था सात पुश्ती से कह जाबे सहियर के बिटिया से बियाह ना करो। आ जीजी, कहाँ सहियर के बिटिया से करत है? बड़कू से लफा मारी जना या करे होती तो कैसे होती है घर में? अरे हे बच्चा, हे नीक से परियम से प्यार से कही था दादा, ओका ढपनवा उतारी के धई दो तब छौंको भूजो। आ जीजी, जाने लियो बड़ी भागदार रही कि हमहू तुहू कोठरिया में आयन। कहूँ बूढ़ा लोग आवती ना तो अबे 50-100 गारी पौती उनके लोग से। हाँ तब और का, बुढ़िया तो बेला गरिएबे करती पहुँचते। देने दो, गाली बुढ़ी देती है, हमको समझ में ही नहीं आता है उनकी गाली। अब लियो सुनो जीजी, बूढ़ा लोग का गारी इनके समझिए में नाई आवत हो। अरे दखिनैया चुप रहो, नीक नाई समझ में आवत है, समझ में आवत ना तो पटकी पटका होत। अरे डर डर के नहीं जीना, नहीं जीना यारा, अरे डर डर के नहीं जीना, नहीं जीना यारा। ये दादा, कौन करे घानी? आ जीजी, कोयली का तो समझ में आवत है दादा, इनके तो नाई। रहे दे, कौन जरूरी है उनके घाव समझे हमरे लोग का। देख लिहो जीजी, चाहे बुढ़ौती में हमरे लोग का बड़ी दुर्गति होई। अब हाथ तोरे का दखिनैया तो औरो खड़े खड़े डरवावत है। ई कहाँ ते घुसर गए दखिनैया, वहाँ से नहीं ठिकात रहत का? आ जीजी कहन दादा शीशवा के तरह से मुँह निहार ली। आ का निहारबू, नास कहूँ हमरे लोग से बहुत सुंदर ही। हाँ तो जीजी एका जान लियो, ललका जीजी भई, तू भयू, हम भयन, अबही केहू टक्कर के आई नहीं चाहे जतना बनाए। ये दखिनैया जात अपने जगह खड़ी होस तो हमरे गैस बन जाए, हमें दंताए है। देखी भाई होस है जो, तो चल अपने जगह। देखन जीजी चली था। का बनैबे रही हो दुलहिन? डिसाइड तो करके बैठी थी बहुत कुछ बनाऊंगी, लेकिन मेरा मूड खराब हो गया। आप लोग तो इत्मीनान से कुछ करने भी नहीं देती हो। मान लिया हम हेलमेट लगा ही लिए हैं, तो उसमें कमेंट करने की क्या जरूरत थी? ये जीजी अपने वीडियो देखा वालन का बोला थी, कहा थी कमेंट करने की क्या जरूरत थी? हे कहो तू बड़ी होशियार बनी हो, हमरे लोग का व्यवहार तू खत्म कर देबू। हो देखो मने दादा साल भर से इतना बढ़िया परियम से कमेंटे में रहा जात है, सब यहीं बोला है। दखिनैया रे, हमें अभी इससे आगे और नहीं बर्दाश्त है कि हमरे वीडियो देखे वाले कमेंट करे वालन का कुछ कहा है। हाँ जीजी, साफ है, कमेंट कमेंट कही है ये। OMG, कैसी इंसान हो जी आप लोग। ऐसा है ना, जौने शहर से आई हो वही शहर में तू चली जा दादा, तहार काम नाई है, नाई चाही शहर का पतो है हम यार। हाँ जीजी, साड़ी पहिने ही, चूड़िया पहिने ही तो कहा थी, तो कहो पहन लिए हैं। जान परत कि ये पहिने ही तो एहसान करे ही। अच्छा, अभी गनीमत है, दो ही लोग पका रही हो, वो जो ललका नाम की है और दो तीन बुढ़िया हैं, बुआ हैं, गनीमत है वो लोग नहीं आकर खड़ी हो गई हैं। हाय रे बाप जीजी, अरे ललका जीजी के नाव ले ली दादा। कोहन नास भय पतोहवा, मने ललकी तहार सासु लागै। हमार देवरानी हो तो तहार सासु भय हो, मझिलकी सासु। चले रे दखिनहिया, चल भाग के चला जाए, बनावे चाहे मरे। हाँ, जाओ, जाओ, नहीं जाओगी तो अभी हम उठ जाएंगे, तुम लोगों को बिठा देंगे ही बनाना। ए जीजी, अरे भागी चलो, नाहीं बनावे परी। हाँ रे, सही कहे, नाहीं मरे परी। मरे जो बनावे दे, हेलमेटवे लगा के बना, खानवा तो मिली कि नाहीं? तब और का हमारे जीजी, लेकिन तो अपने वीडियो देखे वालन का बोलिहैं कमेंट कही कर। मरे दे, जाए दे, वीडियो देखे वाले जानत है कि हम लोग पतोहन से परेशान है। चल, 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 नाहीं बनावे परी। भागी आओ जीजी। चली था भैया लोग, बहिनी लोग, हेलमेटहिया बनाई तो कर पाए जब खाए का। अब समझ में नहीं आ रहा क्या बनाऊं क्या ना बनाऊं। अच्छा खासा मूड बनाकर बैठी थी, वो भी चूल्हे पे बनाने। एक तो चूल्हे से वैसे डर लगता है, दूसरे ऊपर से पकाने चली आती हैं।